बता भला छोटकी बड़कई जिज्जी यही बीती निकर जइहैं, हमका तिनको भरोसा नाहीं रहा है कि बड़कई जिज्जी यही बीती निकर जइहैं। ऊ फोनवा ना उतर रॉन्ग नंबर वाला, त हमका पंचन के किंचा पता न चलता कि बड़कई जिज्जी बिल्कुल कैरेक्टरलेस हैं। हे भगवान, हम कब्बो अपनी जिंदगी में नहीं सोचे नाहीं कि हमरी देवरानी हमरे बारे में इतना गलत सलत सोच लिया है। हे भगवान, छोटकी मंझली होरी तो अलग खाना बनावे चली है। हम तो कब्बो सोचबे नहीं बहन नाहीं कि जिंदगी में कब्बो, कब्बो जब तक जीते जी अपने देवरानियन से अलग होबे। जा बड़कई जिज्जी जा, अपने साथे हमें पंचन के साथे साथे बड़कउवो कहिया इतना बड़ा धोखा दिए रही। माने ऊ बतिया सही नहीं आई का माने। तबहिने तो तुम्हें फोन पर फोन आवत ही। ई देखा बड़कई जिज्जी, फिर फोन आवे लाग। उठाओ ना फोन, काहे डरातू, काहे डरातू? कौनो चीज छिपावे के जरूरत नहीं ना। जब प्यार किया है तो चोरी ना करो। हाँ। अरे प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आहें भरना क्या बड़कई जिज्जी, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। हे भगवान, कैसे समझाई, मने कैसे समझाई, अपने कलेजा पर पत्थर रख के बोल रहे हैं छोटकी मंझली, जइके कसम खाओ, जइके कसम बताई, हम ऐसी नहीं जौनी तना तू पंचे सोचतू है, वही हैजा गाड़ा रॉन्ग नंबर वाला परेशान करे है, परेशान। देखा फिर फोन आवत है बड़कई जिज्जी, उठाओ ना। यही तो मोबाइल हमेशा टटियाए रहती बड़की जिज्जी, यही से हमेशा। कब्बो इनका मोबाइल छूटत नहीं ना, हमार पंचन का भले घर में रही जाए, लेकिन खेते जइहैं, हारे जइहैं, कहूँ जइहैं, बजारे जइहैं, बर्तन मंजिहैं, चौका करिहैं, कुछ करिहैं, यहाँ तक कि कंडा पथिहैं, गोबर उठइहैं, तबहिनो आपन मोबाइल टटियाए रहती। हाँ रे छोटकी, इक्का माने चोरी चोरी बतलाती हैं। अरे वाह, देवरानी जेठानी में लड़ाई छिड़ी है, हमका तो बहुते मजा आई। हम कही चली थोड़ा मजा लवाई, लेकिन कौन बात पर लड़ाई हुई रे, इहा तो जाने कोशिश करे चाहिए हमका। देख छोटकी मंझली, यह बात हमरे तीनी जनन का बीच में है, अउ कहू जनन का घर में पत्ता ना चले के चाहिए कि यही बीच के हम तीनी जन के लड़ाई झगड़ा भवा, कोनो बात भय। हाँ, नहीं तो घर में बवाल बहुत होई जाई रे, बहुत बवाल होई जाई। इले कही थी कि एक में खाना बनावा खावा जाए, अलग खाना ना बना। हम तो वहाँ बनाए के धरेन, काहे अलग बनौती रे, काहे खातिन? नाही बड़कई जिज्जी, रहे दियो, तुम अपन खाओ बनाओ, हम अपन खाई बनाई। हमें कलुआ कहिहैं तुमहिन बिगाड़े हो, तुम्हारी वजह से हमारा कलुआ बिगड़ा। जब तुम्हारी आदत सही नहीं तो हमारा कलुआ कहाँ से सही रही? कहते नहीं, जब इंजन सही नहीं तो रेल का डिब्बा कहाँ सही रही है? ई खातिन कही तो बड़कई जिज्जी, तुम अलग होई जा भाई, हम अलग होई जाई। आज से चाहे जौन मन हो, चाहे जैसे बतलाओ, चाहे जौन करो, चाहे फोन करो, चाहे जैसे बतलाओ, हमसे पचास नहीं मतलब का नहीं मंझले जिज्जी। अरे मनिए, या जौन है मोटकी कहूँ से बतलात का? इका मानिए मोटकी कौनो दोस्त यार है। ई तो बात पूरे गांव भरे में फैलावे का पारी खबर। अबे इनकी बूढ़ा का नहीं पता जाए कि हमका आगी लगावे का चाहिए। जल्दी से जाई बताई जाए फिर। देखो बड़कई जिज्जी, हियाँ कौनो जरूरत नहीं बैठे। अपनी रसोइया लगे जहाँ खाना वाना बनाए हो, जहाँ बैठो जाए, जहाँ बड़कऊ कहिया खवा जाए। हमारे पंचन के लगे हियाँ फुसलाओ फुसलुओ जरूरत नहीं ना। हाँ, पंचे बनाई खा लिया, अपने लड़कन का बनाई खवाई लिया, अपन रागा बागा अलग करब तई, हमका नहीं जरूरत। कहाँ का गई यह मोटकी, कहाँ का गई, हमका बता चारा, कहाँ का गई, कैसे बतलात है मानिए, यह हमका सब खबर लाग गई। का खबर लागे, का खबर लागे? झिनकू के बापा चप्पल अप्पल काहे लेके आया है? अब मजा आई, बढ़िया मोटकी मार खाई, चप्पल है चप्पल, तो हमका तो मौज आई जाई, मौज। मोटकऊ, ई बताओ कैसे बतलातू फोन पर, कैसे बतलातू है, ई बताओ जल्दी से हमका, कौने मनई से बतलातू तुम? देख लिया बड़कऊ, देख लिया, तुम्हारी आँखिन में यहाँ धूल झोंकती बड़कई जिज्जी। का कहा तू छोटका, हमने भी नहीं सोचा ना कि तुम मंझिला हमका पिटवावे में लागी जाइयो। अरे काहे का गलतफहमी हुआ था तुमका पंचन का, गलतफहमी, ऐसा कुछ नहीं ना। कैसा कुछ नहीं, हमका बता, हमका बता कैसे बतलात, कैका फोन हुआ, ई बता हमका पहले। अरे झिनकू के बप्पा, हम कहू से नहीं बताई, को बतावा तुमसे, को बतावा, ई बताओ पहले। हमसे जो कहू बतावा हुआ, हम पूरी बात जानित है, क्यों बतावा हुआ, ई नाम हम न लियाबे, लेकिन ई बता कैसे बतलातू, कैका फोन आवत है, मतलब यह खबर पूरे गांव भरे में फैली गई। हाँ, पूरे गांव भरे में? मने ये खबर को फैलाई छोटकी मंझली के अलावा कहू तो जनता ही नहीं रहा। हरिया मने छोटकी मंझली इतनी बड़ी धोखेबाज निकली। जा छोटका मंझला जा, तुम पंचा हमार विश्वास तोड़ दिया, पूरे गांव भरे में तुम पंचा आगी लगाई दिया, पूरे गांव भरे में। देखा बड़कई जिज्जी, झूठा इल्जाम न लगाओ। अब्बे हम पूरे गांव न बतान, ना हम बतान बड़काऊ से। जे बतावा हुए, जे देवारन के कान हुआ थे, हम कहू से नहीं बतावा। हम तो अपुसे में यहाँ पे बतलाई, हम कहू से बतावा नहीं ना बे कुछ। हाँ बड़कई जिज्जी, हमहू केहू से नहीं बतावा। हियाँ तक कि पिंकी के बाप से फोन आवा है रात में, उसे तो हम कुछ बतावा नहीं ना, तो हम पूरे गांव का तक बताए। जब तुम दुइ जनी नहीं बताए तो मने को बतावा फिर झिनकू बप्पा से, को बतावा? तू मोटका ऐसी निहारो, पहिले हमका जवाब दिया, कैसे बतलातू? नहीं यह चप्पल आवा बहिन, चप्पल है, चप्पल तोहिका हम पीटब बहिने, नहीं बताई दे सीधे साधे। तुमसे दुइ जन से तो अब हम बाद में निपटबै, अब बाद में निपटबै, पहिले इनसे निपटी झिनकू बप्पा से। तो झिनकू बप्पा कान खोल के एक बात सुन लियो, हमार मोबाइल लिया को तुमका ना विश्वास हुआ तो हमार मोबाइल ले लियो, जौने नंबर से फोन हुआ हुआ वो नंबर पे यहाँ ले लियो, रॉन्ग नंबर आ रहा, कौनो हंसी मजाक खातिर बिना मतलब का परेशान करत है। आ छोटकी मंझली उल्टे समझ लीन कि कौनो यार दोस्त आए तुम्हारा, ऐसा कुछ नहीं, तुम्हारा ना विश्वास हो तो हमार मोबाइल ले लियो, चेक कर लियो, चेक। भैया मार बनवरी बा, जल्दी से कितना टेम लगावत है, तमाशा देखे खातिर तो हियाँ खड़ी होया ना है। मोबाइल चेक करे के जरूरत नहीं, तुम पहिले बताई दियो, नाव बताई दियो, नाव बता दियो को आए, फालतू में तक फोन ना करिए, तक कह के लगे टेम है। ई बता को आए, कैसे बतलातू? हम कह दी ना झिनकू के बप्पा कि हमार इमा कौनो गलती नहीं, कौनो रॉन्ग नंबर से फोन आवा, बिना मतलब का मजाक करत हको, आ तुम पंचे गलत साबित करत तुले हुए हमका खाली। का दिया, काहे खातिर चिल्लागोहार मचाए रे? दुआरे तक कहूँ आवाज आवत, का बात होई गे रे? देख लियो अम्मा, तुमहिन पूछ लियो अपनी पतोहिया से, कैसे रात भर बतलात है फोन पे, यहाँ रॉन्ग नंबर कहत है, हमका बहाना लगावत है, कहू से बतलात है कौनो मनई से। सासू अम्मा, कौनो कुछ कहू से बतलाइत नहीं, छोटी सी बात पर हंसी मजाक पर ये बहुत बड़ा ड्रामा बन रहा घर में। अब पूरे गांव में यहाँ का जानी के आग लगाई, जे लगाई सो एक झटाना पकड़ पकड़ के हम ऐसा पटकब, ऐसा पटकब ना, दिखाई देबे अपन असली रूप। जब तक नहीं बोली सीधा के फायदा ना उठावत जाओ सब जनी। कान खोल के तुमहू दुइ जनी सुन लियो, जब तक नहीं बोली नहीं बोली, जिज्जी आहिन, जिज्जी आहिन, लेकिन जौने दिन असली जेठानी बनब ना, वही दिन तुमहू पंचन का दिखाई देब हम के आहिन। हमका अगर गलती कही है, झूठी मूठिन का इल्जाम लगाई है तो देख लियो बड़काई जिज्जी, झूठिन का इल्जाम नहीं लगाई, जौन अपने काने से सुनेन मनेवा से, जौन कही दे बड़काऊ, वो माय डियर जानू जानू बोलत रहा, जानू जानू। तो वह हम पंचे कहन कि तुम्हारा यार दोस्त है, तब ना तू जानू जानू बोलत। कहा पुराने लम्हे याद कर लियो, पुराने दिन याद कर लियो। हाँ, माय जानू, माय जानू लगाए रहा। ई का कहत रे छोटकी मंझली, तू तो दोनों मिली कतनी जिज्जी जिज्जी का माला जपा करती, अपनी जिज्जी के ऊपर इल्जाम लगाए रही। नहीं, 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 यह बात हमहू नहीं मान सकी। हमार मोटकी चाहे जौन, चाहे जस आती सीधी साधी, आ तुम पंचे बतौतू है कि कौनो मनसवा से बतला दे बनवरी बा, सोच समझ के कदम उठा, फालतू का काम ना करे, नहीं हम तुमहू कहिया लठियउबै। हाँ, हमका मोटकी के ऊपर बिल्कुल पूरा भरोसा मा, मोटकी ऐसे कौनो गलती करी नहीं सकता है। संस्कार, संस्कार वही के महतारी बाप दीन इतने बढ़िया। नहीं तो, नहीं तो अम्मा का ई सब झूठ बोलती छोटकी मंझली होरी, आ पूरे गांव हो हल्ला मची गा, हो हल्ला। हम सुना है तो आए ना। का जानी के हो हल्ला मचाई दी, हमें तो यह नहीं समझ में आवत। का जानी के घर का भेदी लंका ढाई होइगा। इन्हें दुइ जनन के ऊपर शक लागत है, छोटका मंझला उनके। औ कहू ऐसा हइये नहीं तीसरा मनई, कहू के बीच यह बात रहबे नहीं भाई। ये बनवरी बा, जऊ बात होइगा, जऊ बात होइगा, फालतू काम ना कर, चप्पल अप्पल वैसी बहा, आ चुप्पे चाप बैठ जा। हमार मोटकी ऐसे करी नहीं सकत, बिल्कुल हम 1 परसेंट में 1 परसेंट विश्वास नहीं कर सके। फालतू काम मत करे। अरे अम्मा, हम पूरे गांव हमार बेइज्जती होई रही जब से हम सुनेन है, को फैलाई से हम नहीं जानी, लेकिन मोटकी सही सही बताई दी। अगर कौनो ऐसी कौनो बात है, सही में बतलात कौनो मनई से, तो हमका अब्बे सही सही बताई दिए। को फैलाई सी यह बात, को खबर फैलाई सी? झिनकू बप्पा, तुम एक बार नाव बता दियो, कोई के मुँहे तुम सुने, नाव बताओ पहले एक बार। ये कहूँ नाव ना खोल दिया बनवरी बा हमार। हमसे चटकिलिया बताई सी, अब है पूरे गांव फैलाई सी। हमका वही के हबड़ाही के ऊपर शक रहा कि वह चोराए के इधर उधर से सबके घरन घरन की बातें सुना करत कूद कूद के, वह ना ऐसी वैसी करी सी हुआ। त ई का बहिन हम प्रसाद दे, चल मोटकी हमें साथे चल। बताओ ले भला चटकीला, तुमका हम छोड़ब ना। मने हमार कौनो घर के बात तू पूरे गांव फैला दिया बिना जाने सुने। आज तो हम इनका गटई दबा दे। चल, चल अम्मा, चल। तुम दो जन नानिन से हम बाद में निपटबै, रही जाओ भाई। ये बताओ भले कहाँ से कहाँ तक का बात पहुँची गए, हमका अंदाजे नहीं रहा। हंसी मजाक करत करत कहाँ तक का बात पहुँचाई दी है तुम पंचे। हम नहीं कहन ना बताए ना कुछ बड़कई जिज्जी, फालतू के इल्जाम ना लगा हमारे ऊपर। जब कानन की सुनन वत्ते कह दीना बस ही। चल मोटकी, पहले चटकिलिया से निपटी, इनसे बाद में निपटा जाए। चल हमारे साथे चल। जा मोटका जा, पूछ पछोरी के आओ, अगर सही बात निकली कहू मने में बतलातू है, चप्पल है चप्पल तमाम मुँह पीटबै, जाओ। अब काज देखे अपन चप्पल है चप्पल मुँह पीटन, जब कर नहीं तो डर नहीं ना। हमारे साथे सासू अम्मा जब हमें कौनो इंसाफी नहीं कर रही तो तुम क्या चीज हो? चल रे मोटकी पतोहिया, चल, चल, इनसे बाद में सबन से निपटा जाई, घर वालन से, पहले वैसे ना बैठी से निपटी चले। अरे बाप रे बाप, अब कहाँ का भागी हम, कहाँ का लुकी जा भगवान, अब तक कूटी जाबै। हम तो सोचे ना बढ़िया मारी बनवरी वा मजा ले ले थोड़ा मजा, तो मजा तो हमहिन का मिली जाई।